ले, खा, तूका छोड़ब ना कहूँ। ले, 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 तू पिया, तुहका कहूँ जाए ना देब, तुका यहीं राखब। आवा, आवा, पी ले। कहूँ जाऊ थोड़े, तू हमरे लगे रहबू, आवा। रह जा भाई, काहे परेशान करती है? ले, पिया, पिया, हाँ, पिया। खाइ ल्या, खाइ ल्या, तोरे ताईं पूड़ी सब्जी ना लाउब। दुनिया के मनई सब बेच डारता है, तूका हम अपने लगे रखब। हाँ काका, पालागी। भैया खुश रहा, भैया, भैया, भैया। और? ठीक है, और सब बतावा। ठीक है, तोहरे लगे आए रहे। बतावा भैया, बतावा। अरे दूध ऊध देती है कि ना गइया उइया? अरे भैया, उ भैंसिया लागत है, अई तो अबे करौतिन अहै, उ बछियो आटे, अउ उहो अबे करौतिन अहै, लागत ना है, न बांधे ही इनका ऐसे। और जानता भैया, दुइ ठे हो हुआँ बंधी यहाँ, लागत ना है, लेकिन बांधे ही सबका। अरे, उ तो देखत ही बांधे यार, दुइ ठे हुआँ खवाए ना पावत हा, बेच ना देते हैं काठी। अरे राजू नहीं के, काहे बेच दे राजू नहीं के? ले आई बढ़िया ग्राहक। अरे भैया, ग्राहक उराहक ना चाहिए, जौन लाए ही हम सबका बांधे ही, ये हमरे लगे रहिहैं, कहूँ जइहैं ना। जानता है, खेत बारी 4-5 बीघा है, खात रही है, परी रही है हमरे लगे। हम बेचब बाचब ना, हम दूसरे के गारी सुने ना जाब, सब छुट्टा छोड़ देत, हमका छुट्टा छोड़ के गारी ना सुने। खाए पिए के ना रहत है तो का करत, भगाए देत है। नून रोटी रहत, नूने रोटी खात है। वैसे यहू हमरे लगे रहिहैं, थोरे खइहैं, थोरे रहिहैं, लेकिन रहिहैं हमरे दुआरेन, बेचब ना इनका। अरे हम तो सोचेन लेके आए ही दुइ जने, कहाँ वही गइया के लगा खड़ा है। तू गइया के लगा लेके आए खड़ा है? जा राजू नहीं के, कहाँ है? वाह वहीं। अभी मजा आएगा ना भिड़ू। ठीक ही है। जानता है, लमसम हमका लागत है कि 5-7 हजार रुपया मिल जाए, 2-3 हजार रुपया कमाई होइ जाए। ठीक है। का हो, तू दुइ जने कैसे? अरे भैया, यही आए है गइया ले। तूका के बोलाइस यहाँ गाय लेक ताईं? अरे राजू, के बोलाइस के नहीं, कहेन कि चला उनके किए बाहर 8-10 ठी खवा ना पावत, हाँ, बेच देंगे। ऐसा है, हमारे गोरू हैं, हमरे दरवाजे बंधा रहिहैं, जौन इनसे खाए पाए इनका खवउबे, लेकिन तू सब हियाँ से चला जा। अरे काका, जब जानता है गोरुआ 20 ठी रखे बहादुरी ना होत, खवाऊ जात है। ऐसा है। अब कौन फायदा देत है तोका? कहो, ई बतावा, जब तक फायदा दीस तब तक इनका राखेन, और जब फायदा ना है ना तब इनका का करी, बेच देई? तू दुइ जने हियाँ से चला जा हमरे दुआरे से, हमका गोरू उरू ना बेचे का है। अरे जौन पैसा बतावा दइ दी। हमका एको रुपया ना चाहिए, तू दुइ जने हियाँ चला जा पहले, चला जा यहाँ से, हमें ना चाहिए एको पैसा। हमें यार, ये तो गरमात है। अरे यार, यही दुअरवा ते काट के देहे जा, हमरे सब खाली हाथ ना लौटी। एको गोरू हमारे न जइहैं, जतना अहाँ सब यही खूंटा पर रहिहैं हमरे, हमरे दुआरे रहिहैं, हमरे आँखी के सामने। अरे काका, एक ठी दे ना देते, तनी रखे यहाँ, खाली हाथ लौट जाब। तू दुइ जने मनहूस सकल हमें दिखावा ना, हियाँ से तू दुइ जने हियाँ चंपत हो जा तुरंत, एको सेकंड रुका ना। अरे दइ देते दुआरे आई जाही, हमरे सबके धंधा पानी यहाँ चौपट करता बोहनी के पहाड़। मतलब तोरे दुइ जने के समझ में ना आवता, पुलिस उलिस बुलावे पड़े का? जल्दी भागा, ये ना उठा के लाठी काट देब हम। अब तू ये ससुर गाँव में घूम घूम ये गोरू के दलाली करवावत है रे, हैं? मेहनत करके ना खा सकते तू ससुर, नौकरी छपाटा कर लेते कहूँ तो दुइ हिसाब किताब बन जाते तो है। साले गोरू के दलाली करे चला हा भाई यहाँ से। परौतिया से लेके चला आई है। का हो, तुहू दुइ जने यार, कस भाग खड़ा भया? अरे यार भैया, काका इतना तेज चिल्लात रहे तोहरे, देखत रहा कहीं पुलिस बुला दे, डर के मारा भागेन। अरे उनके गुस्सा शांत होइ गया है। हाँ। तो यस करा, 10,000 में पट गया है मामला। 10,000 रुपया राजू लेंगे? हाँ, 10,000 भाई, गोरू महंगा हुआ है। चला जानता हो, 20,000 के सौदा है, 10,000 दइ दी तो चला। हाँ, कहाँ? हाँ, वो गए वहरिया, तू जा गोरुआ खोल लिया 10,000 का। हाँ। 10,000 लावा, हमका पैसा दइ दिया। अरे राजू, फिर बोले ना, तू सही में तय करे यहाँ। सब भैया तय तमाम है, परेशान ना हुआ। दे इनका पैसा, इन्हों को ले चला। ले। चला। आवा, चला। तू चला खोला। तो तू यहीं खड़ा रह, जाए ना, हम लेके आओ, देखो। यहीं खोल के ले आवा जाके। चलो, हम खोल के लाए। ये फंस गया सीएम। खोला हो, ठिकवावा यार, कैसे यार बांधा है यार, बहुत बहुत कठिनाई में बांधा, खोल बे जल्दी। पैसा दे दे, कौनो स्टेशन। ए, हे, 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 सारे गोरू बेचे ना ते हमार गोरू खोले आया, रह जा सारे, आज बताई थे। अरे, बेचन ना तो सारे दिने में खोल ले जाता है गोरू। सारे दोबारा देखा गया, हाथ गोड़ तोड़ देब तोहार साले। हियाँ अगर इर्द गिर्द में देखाई गया तो बतावा ले। इनका बेचन ना तो हमार बेचत चला, गोरुआ खोल ली है हमारे। ए बे, कहाँ गऊ यार, 10,000 लइके? यही तो खड़ा रहन। यार, इतना बड़ा दलाल रहन यार, वारी काकोच मरवावा तब ही नहीं यार, 10,000 रुपया लइके चला गया यार भैया। तहिन सारे रास्ता में कहे एक बहुत बड़ा गोरू बिकवाऊ है, फंसा दिया सारे। अरे मोरे राम हो। का काका? अरे जौन प्लान बताया एकदम सक्सेसफुल होइ गया। होइ गया सक्सेस ना? हाँ। सारे ने बहुत, पूरे गांव में सारे गोरू खरीदत रहे हैं। अब माठा दूध दही बिना जो है सब पूरा गांव तरस गया राजू नहीं के। अब ये खरीदे गोरू। रोज लबलबान रहा है, रोज गोरू खरीदे, रोज गोरू खरीदे। ठिकवाया कि ना? अरे 10,000 ले, 5,000 रखा। अरे बस, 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 बस। जानता है? बस। 5,000 रखा है का? बनता है बेटवा? हाँ। अब ये पूरी जिंदगी कबो गांव गोरू खरीदे ना आई है, जौन कांड कइ दे इनके साथ। सही काम करे, चला।